भौजी, हमहू खाए के इहे बैठा है, कहन ला थोड़ा घमौनी कैली, तब तक ले तोहार फोनो आई गए। हाँ, और सब लड़के बच्चे ठीक हैं? गोलुआ मोलुआ ठीक हैं? ठीक है, ठीक है, रहे के चाही दादा, लड़के बच्चन के संभाल के रखू, ई बुखार उखार बहुत पकड़त है, ठीक है? नाही बहिनी, जवन मन कही तवन ले आऊ। हाँ, पहिने के तो बा, चाहे ब्लू ले आऊ, चाहे ब्लैक ले आऊ, चाहे रेड ले आऊ, जवन तोहर मन कहे। हाँ, हमरे तो कुल अच्छा लागत है। अरे ठीक है दादा, इतना शौकियान हो तो ले लिहू, सटे ले लिहू। हाँ, ले लिहू। का हो, जब तोहर इतना देवे के शौक है तो का मना करी ना? कहबो कि हम नंदिया के दियत रहन तो नंदिया हमार बिचिक पारतिया। ले लिहू जौन तुम्हें पसंद आई भौजी हो, जौन दियो लेवे के ले लिहू। हाँ, तोहरे जीजा का कोट पैंट पहनी है। हाँ, भैया के न पोलागी भैया वाला। हाँ, अरे ठीक है, पैसा भेजवाए दिया बा, पहना भेजवाई। ठीक है भौजी, कौनो बात नहीं है। हाँ, और भैया ठीक है न? अच्छा, तब कब आइबू? हाँ, अच्छा, अच्छा, हाँ, ठीक है बा। का करे आगे आइबू इतना दिन पहिले? हाँ, जा तू, चला ठीक बा, फिर फोन करब संझा के, ठीक है, बातचीत हो जाई। बहिनी लोग, हमार भौजी इतना हमें मोहात है, जाने भगवान इतना मोहायने कि का बताई, ऐसे जनवा आपन देवे के लिए तैयार रहत ही। ऐसे 3-3 हजार के, 4-4 हजार के कपड़ा लत्ता डराती ना है, कितना पैसा लागत बा, झट दनी जइहैं, पसंद आ जाई, ले लीहैं, ठीक है। और जब जब आवती पाँच छह जोड़ी नया नया दे के जाती, वो 100-200 वाला नाई, कौनो 1500 के, कौनो 1400 के, कौनो 1200 के, कौनो 2000 के, कौनो 2500 के, जानियो। अब की तो कहत रही लहंगवा लावे के 5000 वाला, 6000 वाला, हम कहन नाई भौजी, ज्यादा वजन हो जाए, चलो नाई पाइब। अब तो देखा हम कहें ठीक है, जौन तुम्हें पसंद आई तौन ले लियो, हम पहिन लेब और का। उनके वाली कह देब नाई कहें कि हम भौजी खरते इतना प्यार से लाई थे, आ भौजी पहिनबे नाई करी हैं। तो वैसे भी हमारे ऊपर लहंगा वहंगा बहुत सुंदर लागा था। हाँ, कहे है ब्लैक वलैक में लइहैं, जौने, माने जौने कलर पाए जइहैं खूब नीक, उहे ले लिहैं हमार भौजी। अरे का हो धनकहा के बिटिया, यहाँ हियाँ बैठ के मजा लियत है तू, हाँ? खाली भैया बाबू लोग से बतुआबू, फोन करके यहाँ से उनसे बतुआबू, हाँ? काम धंधा नाई लौकत है दादा, मने वही दोपहरिया में गेहूं चलावत चलावत जीव चला गए हैं, कुल दिया जरे लागे, मुँह करिया हो गया, या मुस्कुल्ला मारत हैं बैठ के, हाँ, सबसे चाल गाल बतुआत हैं। हाँ? हे करौछा के बिटिया लोग, ज्यादा बौराऊ ना हमरा साथ, बलबलाऊ ना, बताए देती हमरे सामानवा भतार काटा लोग। आज पता चला, आज काम के पता चला, जब पूरा छत गेहूं फैलावे के परा पता चला, फट गया ना, फट गया मुझे लगता है, तभी चिल्ला रही हो तुम लोग, हैं? मने हो देखा दादा, हम अकेले अकेले पूरा छत गेहूं धान फैलाएन, त हम बोली त हमें सब बेजाही बनावे। अब आज इनके सबके औकात पता चला है, माई लोग के। हैं? देखत है बड़की जिज्जी, दू चार दिन से ना खाली खाए बनाए के हियाँ के बैठबू, हैं? हियाँ के बैठबू, नजारा लड़ाइबू, काम धंधा नाई तोहरे देखाता है, ठीक है? काहे रे घुघटारी भतार काटी दुनू मिली हम्मे तनिया के लड़े आए माई लोग, हैं? काम करते। मने हो देखा दादा, जब हम काम करत रहन घर से लइके खेती तक, भैंस गोरू कुल अकेले संभालत रहे, तब तो दुनू माई सूतत रहू, और उल्टा हमसे कहत रहू कि अरे काम नाई करत, काम नाई करत। अब 2 दिन से छोड़ दी त काहे छौ छई बरत बा हो? हैं? काहे छौ छई बरत बा हो? बतावा ई। भतार काटो, नेबू लाल बहू लोग बौरान है बहुत ज्यादा। हे बड़की जिज्जी, जेठान हो ना तो ज्यादा जेठान बन के रहा। हाँ, सास बने के कोशिश ना करू, बताए देत हई। मने हो देखा दादा, सास गरियावे, सास यहाँ कैसे पटर पटर छटर छटर गरियावत है, हैं? कहत है जिज्जी पकड़ के अब्बा गोड़हरवा ना, एक ठी ऊपर एक ठी नीचे टंगरिया चीर चार देम। हाँ, तही पैदा भए रे गोरहर की, तही पैदा भए। अब्बा दुनू हथवा झटकब, दुनू जनी जाए चली जाबू अपन अपन भतारे के लगे। हाँ, हाँ, जानी कि नाई जानी? मने हो देखा दादा, बड़ी है तो तमीज नाई बाटे इनके सबके बोले के, हाँ? हमार गोड़वा चिरी, टंगरिया चिरी हम माई लोग। पहिले ऊपर से लेके नीचवा तक देख ला, कौनी ओर चीरे लाग देखात है यो। हाँ, आज काम करे के परत बा त चर्बी कुल झड़ जात बा ना, चर्बिया कुल खाए खाए बटुरा रहा। अब चर्बिया कुल कमवा करत है तो पिघलत बाटे, तब ज्यादा बलबलाई गए हैं। हाँ, अपने सास से जा कहा, ठीक है, हमसे ना कहा। हे बड़की जीजी, सही में हियाँ बूढ़ा खानी तुहू निकल गए हो, ठीक है? जैसे बूढ़ा नाई लाज शरम रहा, तनिका भर बोले चाले किसके का गरिया जाता, वैसे तू अपने दौरान करे जीजी, तू नीक रहो, लेकिन काहे कैसे बिगड़ गए हो, जानी? बिगड़ गई हो। हे माई लोग, हम बिगड़न नाई है, हमें बिगाड़ा गया है। हाँ, हमें बिगाड़ा गया है माई लोग। उ तोहरे सब बिगाड़ू है। जब बड़की जिज्जी सुबेरे उठ के 4 बजे खाना पीना, भैंस गोरू सहिते माजे खेती बारी जात रही, तोहरे सब फोन ले ले सोत रहे, भतारे से बतुआत रहिउ। अब कहत रहे बड़की जिज्जी कौनो कमवा नाई करती, बूढ़ा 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 से मार झगड़ा टंटा करे आऊ। और जब 2 दिन से काम छोड़ देहन तो कुल कुल दशा बीतत बा। अब का तो पता चलत बा कि काम कैसे कई जाला। अबहीं तो घर ही करे के पड़त बाटे ना। चैतवा भर नाई खेतवा में जात, पे हूँ जाए मुँह में करिखा लगा लगा आया रोज। ठीक है? हाँ, बलबलाहट तोहरे सबके ना निकाल लेहन ना, तो तोहरे सबके जठान नाई। ए हमारे जिज्जी, का तू जठान बनबू हो? हमरे सब जात है, जात है चैत में। हाँ, ससुराल छोड़ के, ठीक है, नैहरे जात है, जानी हो? हाँ। हाँ, हाँ, कामचोर जंगल चोरनिया लोग नैहरे जायु। हाँ, वहीं से ले आऊ राशन पानी बटोर के तब हियाँ फटकाऊ, ठीक है? हाँ, जब चैत आई, बैसाख आई, तो माई लोग कटिया पिटिया नैहरे भाग ली हैं, जसवा के माई लोग, हैं? हियाँ काट काट के कुल बीन चीन के धरी हम, अब आग खाली गुटु गुट, गुटु गुट, चाउर सट सट सरकइये, पराठा सट सट, पूड़ी सट सट, रोटी सट सट, दुनिया के बरहन बंजन बनइहैं, तब धई दियब काय धई के, हैं? और करे धरे के दाई, चली जइहैं नैहरे, अगर नैहरे चली गऊ काटे के समय तो जाने भगवान न टंगरी छटका दे, तो हमहूँ असल बाप के बिटिया नाई।